हाँ, चलत ही बिटिया, रुकी जा, बस इहे कथरिया उथरिया हम कहेन फैलाए दी यार, इंची घाम भा है। आज 2-3 रोज के बाद तो भगवान खुला है और मारे पानी के बादर के एकदम मारिन जौन है, अकच्छ कइ दिहिन, जियरा एकदम उबिवाए दिहिन यही बूनी बदरी से। चला बांध दी, बोलाए रहन मोटकऊ का, दखिनहाऊ का अपने, कि जौन है दुनो जनी चली आउ बहिनी, बन्हाए लेहु, लेकिन केहू जनी बहिनी देखावे न किही। मम्मी तू चला बांधा, मम्मी पता ना कब अइहैं। चला मम्मी तू बनाई दिया। चलत ही छछुंदरियो, तुम्हारे यहाँ और जो कहीं न रखे है, ढूंढा ढूंढा जब से सुनी यहाँ एकदम ललात यहाँ। ए मम्मी, काहे हमका छछुंदरिया कहा दिया? हम इतनी सुंदर मुंदर तोहार रानी गुड़िया है, तू हमका छछुंदरिया कहा दिया। हाँ, आज हम पापा को बता दिया, पापा फोन आए तो हम जरूर बताउब। जब से मम्मी बम्बई से आई है, तब से हमें ये काली कलूटी, छछूंदर, डाइन, ये सब हमका कहत ही। नहीं दखिना, ललका, मोटका, चाची के बड़की माई, सबके सहूर मम्मी, सबके भाषा सीख ली। हाँ, हाँ, जा बताए देहु। जब तू घरे घरे घर दुआरिया देबू, जब से तू आई है, तब से तोहार गोड़ घरे टिकत है, तब से तू छछुंदरियन की ना छुछू छुछू, कहूँ यह घरे, कहूँ वह घरे, कहूँ हियाँ, कहूँ हुआँ, कहूँ श्रेया खिया जाबू, कहूँ दिब्बू खिया जाबू, कहूँ केहू खिया जाबू, सबके घरे घरे तू घूमतिन टहरत यहाँ, तो तुमका हम कहबे ना। अच्छा चला, अब रोवा गावा ना, चला वहीं किताब उठा के पढ़ा, वहीं वैसे हम लड्डू बांधी, चला। अरे बहिनी छप छप दियई, का भो, काहे बिटिया रोवत है? अच्छा, त मने ई ढुढ़वा उढ़वा बांध लेहु, रतिये उठी रहू का? हाँ जीजी, का करी, भिनौखे 4 बजे उठेन, आ जौन है ये नंगानी रही, आज 3-4 दिन से मार रटती रही, हम कहन लावा बनाई दी, तो वह गएन गोरू बछरू के हैं, वह ले गएन घाम वाम तिनची आज खुला रहा, हम कहन लावा तब तक घामे डाल दी, और आज दवा 3-4 रोज से बरसत है मारे, यह इहो एकदम दई को मर्जी राम के कोप भय बाटे। जब से हम बम्बई से आई का है, हमार एकदम गति हो जाता है, यही बूनी बदरी पानी में। ओकरे बाद हम कहन लावा, ई जौन है लड़ुआ बनाए के, आ धई दी तो गुड़ा उड़ा चढ़ाए के चली गए रहन, तब तक गोरवा टहलिया के हन, तब तक गुड़ा पाक रहा जीजी, आ सेवना जौन है रतिये के छान के धई देहे रहन, तब बस आयन, बस मिले उले के आपन, आ वही लागे जीजी जौन है बांध ही देहन है। आ काहे के भला ई बिटीवा रोवती बा बहुत, जब से हम देखत ही तब से एके आँस बुदुर बुदुर चुई जाती। अरे मोटका जीजी का बताई, इनके ऐसे आँस गिरा करे। ये जौन है वह लड़ुआ ताई मार डटे परी रही, हम कहन बच्ची चल तही बनवाए, कहती है मम्मी सबके घरे बनेगा। वह हम कहन कि तू घरे घरे छुछुआत यहाँ जब से आई है ना किताब उठाए के पढ़ लिया, जब से जीजी कहत होबू कहत यहाँ, अब यह मारी कूची तो कहब के घरवन का मारत कूचत यहाँ, तब से ये किताब नाही उठौती, बस कहूँ यह घरे कहूँ वह घरे ऐसे छुछुआ करत है। वह इनका हम कह रहन छछुंदरियो तो है कहत यहाँ आज पापा फोन आए तो आज हम बतौबे कि ये मोटका बड़की माई की ना, ललका दखिनहा चाची की ना, सबकी की ना मम्मी गंदा गंदा शब्द सीख ले हैं। यही गाँव वाला हमका बोला थी, जौन उनका छछुंदरियो कह दहन ना जीजी, वही ताई आए बोल करती हैं। अबे चल थे जीजी, यह ढूंढा उढ़ा देबे, काट ठू खइया आई है, तब अपने मनहक हो गए हैं। ना रोवा, ना रोवा ए बच्ची, ना रोवा, किताब उताब लेके पढ़ लिया करा बिटिया। केहू के घरे घरे नाही घूमे के चाही, पढ़े लिखे के चाही रानी बिटिया। तू तो बहुत समय अच्छी बिटिया है, सलोनी बिटिया है। ना रो ना बाबू, चुप हो जा, चुप हो जा हमार बच्ची, चुप हो जा। हाँ बड़की माई, अब हम ना घूमे जावे, हम पढ़ी लिखी थी, लेकिन अब यहाँ आई है 3-4 साल बाद तो हमार सब सहेलिये बिछुड़ी रही, हमारा सबसे मिले के मन कहत रहा। हमार मम्मी बस हमका हमेशा छछूंदर छछूंदर कहा करत थी, बड़की माई नीक ना लागत ई सब हमका। आज पापा फोन आए तो हम जरूर बताउब। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही मस्त मस्त अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए और हंसते मुस्कुराते रहिए और अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो मिलूंगी अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।